जिनगी रे अगा होई गे राम, जिनगी रे अगा होई गे राम। जब से आइल घर मोटकी, जिनगी रे अगा होई गे राम। ए बनवारी बेटवा। का हुए रे माई? ई कहत हई मोटकी नाय देखाती बाटे। आज गहुआ निरावे जाए क रहा है, भिनहिए ओसे बताए रहे न कल्हिया कि भियान भिनहिए भिनहिए उठ के सारा काम आपन बटोरी लेती जाऊ सब जनी, और चला चलू गहुआ हमहू निरवाई लेबा, सब जनी निरवाई लू, हाली होई जाए। अबहीं तक मोटकी देखाइन नाय परी। तंची देखता भैया मोटकी कहाँ बा, कहूँ घर में तो नाय बा? अरे अम्मा, उ और कहाँ होए, वही खटिया पर टांग पसारे सोवती होए। जनबे करा तू, 12 बजे के पहिले ओके उहाई नाय टूटत। तक गटई फारि फारि 10 दाँव ओका ना चिल्ला, तब तक उ सुनत नाय कौनो टहल। जात हई अम्मा, देखित है। ओ भैंसिया खाए खाए परी रहत है, ओका टहल बुत करे के तंचो नाय मन कहत। अम्मा ल्या, आवा तू बैठा यही घमवा घमौनी करा, हम जात हई देखित मोटकी का। जाता भैया। ए मोटकी भैंसिया, उठ रे, चल, कब से माई गोहरावत ही तोहका खेत में जाए खातिर, वहीं बैठी अगोरत ही, दुआर में बैठाए के आ है उनका। चल मोटकी घोलौरा उठ, बतावा ले, इतनी जून ले इनके निदिये नाय खुलत, आँखें जपट होई जात है, जपट, उठे के नाव सुन के। खा, कैसे हाथ गोड़ा पसारे परी हई भैंसी नियर। तू जब मोटका घोलौरा, ना तो अब्बे बसेटा उठाउब तोहका। मोटकी काहे नाय कुछु बोलत बा? इतना हम एका बोलत हई, अब तक तो ई चौचिया के हमार नोटा धइले होते। मुला ई तो मुँहा बाये परी बा। का होई गो का ददाई? ए हथिया हथिनंदनवा, उठ जा सुबीहते, अबहीं सही सही बोलत हई, ना त अब्बे हमार पारा गरम होई जाए ना, त अब्बे भगबे जैसे पदनवा भूत। अति बा कूद कूद खइहैं थरिया भरी भरी के चार दाँव, आपन कद्दा कस लेइहैं। ओकरे बाद सुबेरे उठे के ना मन कहे इनके। देखत है भैया बाबू हरे, कस परी हैं ये उताने। तंचो इनके गतर गम बा कि घर के मनई चाह पानी पाए कि नाय पाए, खइहैं कि ना खइहैं। तो केवल अपने पेट देखत है, अपने पेट। रहीन कि खाई ले चार दिन के संती, तो अपन 12 बजे तक सूते ही। कि जब मोटका भैंसिया तू ऐसा नाई सनकई मिनकई वाली हऊ। अब्बे जे दुई सोटा तोहरे लगाउब ना वही पिछवाड़वा, तब तू उठबू। ला मोटका भैंसिया ल्या। ई का होई गे ददाई? ई तो डंडवो से मारे आज नाई बोलिस कुछु। ला मोटका ना ल्या, एक सोटा और ला। अरे दादा, ई तो सनकतई मिनकत नाई ना, का होई गे ददाई या का? अब तक तो ई हमार बार सार उखाड़ डारे होते। का होई गे बपाई हमरे मोटकी का, काहे नाई बोलत डोलत बा? का होई गे बनवारी बेटवा, हम कब से अगोरत हई तुमका दुआर मा बैठी कि आवत होइहैं, आवत होइहैं। ई कैसे मोटकी परी बा उताने मुँहा बाए? अरे अम्मा, पता नाई का होई गे मोटकी का, हम तो समझ ही ना पावत हई। दू तीन सोटा मरबो किहन का, लेकिन ई तो सनकतई मिनकत नाई, देखत हऊ का होई गे मोटकी का अम्मा? रुक जा, रुक जा बनवारी बेटवा, हम उठाई तक मोटकी भैंसिया का, ई तोहरे उठाए नाई उठे वाली बा। ये लोला लाल का नानी, मुसलमाने का बिटिया, उठबो कि यहीं पसरिन रहबो भैंसिया से? कौनो टार न हुए आज, टहलिया के करे तहर माई दादा करिया टहलिया मोटका भैंसिया। आय, हमहू एतना बोलेन तबहू नाई सनकिस मिनकिस। का होई गे ददाई हमरे मोटकी का? ई का होई गे मोटका जिज्जी का? पता नाई का होई गे रे ललकी दखिनाई, हमरे मोटकी का का होई गे, देखा ई कुछ सनकत मिनकत नाई ना, एका हम दुई चार सोटा मरबो केहेन। पता नाई का होई गे हमरे मोटकी का, अब हम का करी? हमार तो अकिलिये नाई काम करत बा, का होई गे ददाई हमरे मोटकी का? अरे हमार बड़े जने लागत बा, हमार मोटकी जिज्जी हमरे सबका छोड़ी के स्वर्ग सिधारी गई। हमरे मोटकी का कुछ होई गे। हमें लागत हमार मोटकी मरी गए। अरे हमार बड़की जीजी, तू ऐसे हमरे सबका छोड़ के नाई जाई सकतू ददई। अब हमरे सबके से दुई चार बतिया बतलावे। अरे हमार बड़की जीजी, उठी जा, उठी जा हमार बड़की जीजी। देखा बड़े जने बहुत परेशान है तोहरे बिना। अब के हमरे सबका अकिलिया बताए बड़की जीजी। उठि जा रे मोर मोटकी पतोहिया, अब तोका हम कुछु ना कहबै। हमार ललका जीजी, बड़की जीजी कब हमरे सबका छोड़ि के चली गई ददई। रतिया की गई कि पछिलहरवा के गई कि भिनौखवा का गई मोरे ददई। हम तो जनहिन नाय पाएन। कहो बड़े जने, तू तो नाय रोवत हया, तू हिन तो कहूँ हमरे बड़की जीजी को मारी नाय डारा। अरे ई का कहत है रे दखिनैया? अरे हमरे आँसुइया नाय गिरत बा मने कि हमहिन मारे हई। अरे हमार आत्मा रोवत बा, आत्मवा। अरे भतार काटो लोग, तोरे तोरे पंचायत करे आ हऊ यहूँ। चुपाई मार के रोवा, मोटकी मरी गए ददई। अरे ददई, हमरे तो कुछ समझिए में ना आवत बा, काव करी काव न करी, मोटकी हमार कैसे चली बसी। अरे हमार मोटकी रे। अरे बड़े जने, ई कौन रोवाई हुए? अरे तनी ढंग से रोवा, ढंग से, नाय तो दुनिया समाज काव कहे तुमका कि मेहरुआ मरी के मनसेधुआ रोबे नाय कीन। बढ़िया सुर से रोवा, सुर मा, ताल मा, सुर ताल लगाए के रोवा बढ़िया बड़े जने। रोवा बड़े जने, हम बतावत हई। अरे हमार मेहररुआ रे, ऐसे रोई जात है, ऐसे। अरे लागत बा रे ललकी दखिनाही, एके मुँहा कहीं परनवा निकरि गा है, तबे मुँहा ढाँका अस बावा बाटे। कैसे निकरि गए हमरे मोटकी के परनवा, हम जानिउ ना पाएन ददई। केतना दिन से हम एका मारे के सोचत रहेन, लेकिन मारी नाय पाएन ददई, आज ई अपने मरि गए। अरे हमार मोटका जीजी उठी जा, तोरे बिना हमरे दूनौ जनी अधूरी होई गए हई। अरे मोरे रमवा, केकरे सगवा जाबे, सगवा खोटे केकरे खेतवा में जाबे तोहरे बिना। तू एक एक चोरी के आइडिया बतावती रहू बड़की जीजी। तोरे संघरिया हमरे सबही चोरकट्टिन बनि गए रहेन बड़की जीजी। अब कैसे चोराए पाउब सबके खेतवा में से गोभिया मटरिया टमाटरवा। अरे बड़की जीजी, तू सबसे सातिर चोरनी रह्यू। एक एक तरीकवा हमरे सबका बतावती रहू चोरकटैया के। अब हमरे सबका के तरीकवा बताए बड़की जीजी? ए, अब कैसे खाबे चनवा क सगवा बड़की जीजी, उठी जा, यही जड़वा महिया त कुल खाई के मजवा मिलत है। अरे हमार बड़की जीजी, यही ठंडिया में का करे तू चली गऊ, कवन जरूरत रहा तुका जाई का? पहिले सरसैया क सगवा खाई ले तू, चनवा क सगवा खाई ले तू, मटरिया क निमोनवा खाई ले तू बड़की जीजी। अरे ठंडिया में त नीक नीक कुल सब्जिया होत बड़की जीजी, खाई पी ले तू ढंग से तब जातिउ। अबही नाय तुहे जाए क रहा बड़की जीजी, मटरिया क पुड़िया त खाए ना हऊ यही सीजनिया मा है दादा। हाँ बड़की जीजी, दखिनैया बहुत सही कहती बा। जब तक तू जिंदा रहू, मियर मियर क सब्जी चोराए चोराए हमरे सबही खात रहेन बहिनी, अब कहाँ मिले सब्जिया? अरे बड़की जीजी, तू बड़ी सुमकटिन रहू, सब्जी वब्जी तू कहियो नाय खरीदू बहिनी। सबके खेते बारी में से चोराए चोराए खाती रहू, हमरो सबका देती रहू। अब कैसे पैसवा हमरे सबके बचे बड़की जीजी, तू तो चली गऊ यही ठंडिया में जूड़े जूड़े दादा। लौटि आवा हमार बड़की जीजी, अबही नाय तहर टेम आई बाटे बड़की जीजी जाए का। एसो परधनवा के खेतवा में बहुत बढ़िया मटर भय बा बड़की जीजी, अब कैसे चोराए मिले ददई? कहो भतरा काटू, हियाँ हमार मोटकी मरि गए, तोहरे सब साग पात के गुण गावे बैठी हऊ भतरा काटू लोग। ए अम्मा, अरे बड़की जीजी के मुँह बंद कराए दा ददई। ऐसे ढाका ऐसे मुँह खुला बा बड़की जीजी के, जैसे लागत बा भुखानी है। कुछ कुछ खाए के मना कहत बा एनके, कुछ खवाई के मुँह बंद कराई द्या। जा वही घर में तिलौआ बनाई के रखा बा, बड़की जिज्जी के मुँह में उहे धई द्या। जात जात एक ठी तिलौआ खाई लिए बड़की जिज्जी हमार। बहुत पियटू रही, बहुत भूखड़ी रही ददई। अपनो घरा खाए, हमरो सबके घरा पहुँची जाए, थरिया परसाए परसाए, दू दू तीन तीन थरिया खाई डारे रमवा। अरे हमार बड़की जिज्जी बहुत भूखड़ी रही, भूखड़। केतनो खाए पिए रहत रही, एनके ढीढ़ा नाय भरत रहा। जात जवावत कुछ मुँह में खवाए द बड़की जिज्जी का। अपने घर त खाती रही, हमरे सबके घरा बहिनी मांगी मांगी खाई डारे कुल खनवा। अरे मोरी मैया हो, दादा रे दादा, बड़की जिज्जी चली आवा बहिनी। ई का हुए दादा, ई एतना रोना पिटना काहे का परा बा? काहे तोहने एतना रोत गावत है रे, के मरि गए? हाँ? अरे हमार बड़की जिज्जी, तू जिंदा हयू? हमरे सब तो जानेन तू स्वर्ग सिधारी गऊ। अरे भतार काटो, अबहीं एतना जल्दी हम थोरो मरे वाली हई। अबहीं हम 1000 बरिस जियब, 1000 बरिस। एतना जल्दी मर जाई जौने सबका फैलहार होई जाए, कतई नाय होए सकत। हाँ? काहे हम मर जाई रे एतना जल्दी, सबका फैलहार कई देई? अरे उ का है ना, कलिया संझवा की खेतवा से आवत रहेन है गहुआ निराई के, त बहुत थक गए रहेन है, चले के हिम्मत नाय रही बहिनी। बहिनी पंडोही के माई मिली है, वह कही का भे दुल्हनिया, कैसे तोर मना मलीन भय बा? तो हम कहने अम्मा बहुत थकान होई गे बा, हम चली नाय पावत है। कही ले दुई ठू शीशी ले, बहुत बढ़िया दवाई बा, और एक शीशी पी ले है, बहुत बढ़िया आराम मिले तोका, बहुत नींद आए। बस हम एक शीशी पियन तो हमका नीक लाग, हम दूसरकी शीशी पी डारेन, एतनी बढ़िया नींद लाग, एतनी बढ़िया, एक्कौ दाँव करवटो नाय बदलेन, सोई गएन, देखत है एतनी जूनी होई गई। अरे मोटकनिया, कहीं तो दारू वारू तो नाई पी ली है? दारू सारू हम नाई जानित कद्दू के बप्पा, अब उहे दवैया पियन है, और तब से हम सौतिन है, बहुत मजा आए सोए में। अब आज दुई बोतल और लेके आउब मांग कौन से। हाँ?